का हाल चाल है? खेतवा में धनवा वनवा लाग गा? हाँ, सब लाग गा। तो पनिया नलवा से मिला कि नहीं अभी? मिला है। ना मिले तो मारे सारे गाँड़ फाट जा सारे इनके, लेकिन पानी खेते में आ जाए के चाहिए। हाँ, हाँ। हैं? पानी ना आवा तो समझे रहा। ठीक है ना? और हम सुने हैं कि आज मेहमान आवे वाले हैं, पानी पत्ता के जो ना जुगाड़ बनाए रहा। अरे कतौ लाट कमंडल ना है सारे, गुड़ उड़ मिले सारे के दे दे, पिया दे पानी। अच्छा। है ना? और सब बढ़िया है? सब ठीक है। घर में का हाल चाल है? सही है। बस 2-4-10 मिनट रुका, बस सब अउते होइहैं अब। देखा, नाम ले शैतान हाजिर होइ गए। हाँ। और हो? जय राम। भैया जय राम। जय राम। और? अब बढ़िया है। का हाल चाल है? सब ठीक है। तो आज कैसे इधर सुधार देहा? अरे, ऐसे ना आवा, रिश्तेदारी घूमे। रिश्तेदारी घूमे? धाने के मौसम लाग है, रुपया झरी झंड जेबी में है नहीं ना। हमारे सबके पास बहुत पैसा है। बहुत पैसा है। हाँ। अच्छा, बैठा। देखा भाई, बैठ के तुको दिखाई कैसे। अब बात ढंग से कर्या। और ढंग से तो पैसा के गर्मी ना दिखायो। पैसा के गर्मी हम नहीं दिखावत हई। दिखायो ना पैसा के गर्मी। नहीं, पैसा के गर्मी हम नहीं दिखावत हई। बताई का है? अरे ससुर, ये रिश्तेदार हैं। और का? आए? हाँ। कौनी तरह आए हैं ये? अरे, पैदल आए हैं। अरे ससुरो के एक ठो मिठाई के डब्बा ना जुहान ले आवे साथे। अरे, हम तोरे दुआरे ना बैठबे, जाए तहाँ जाए। अरे, हमरे दुआरे से जा। लिया, तोहार कुर्सी आई। समझत नहीं ना। अरे ससुरो, का करत है? तुम्हारी तो कहा चली है। हाँ, ये तो बात सही कही। हाँ, चल, अच्छा, इनके दुआरे जाओ, इनका सबका दुआरे का रास्ता दिखा के आ। चला। सारे पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं। चला, पहले इनके आज घर से उतार दी जाए। चलिए, पहले आज इनके गर्मी उतार दीन जाए, तब चला जाए। चला। हाँ, जाओ। वहाँ तोहार गर्मी आज तहाँ गर्मी उतारे बिना जाब ना। हाँ यार, गर्मी तो बहुत पड़त है। हम कहा थे बेना लेके आवे ठो तो बेना हाँके। बेना से नहीं गर्मी उतरत। फिर? आज कुछ और से उतरे। कुछ और से उतरे? हाँ। तो पंखा लगवाई? पंखा ना चाहिए। हाँ। हाँ, हाँ। फिर? कुछ और। कूलर? हाँ। कूलर मंगाई? मंगाओ। और साथ में कुछ और गर्मी उतारे के चाहिए। साथ में और कुछ और चाहिए? आवत है बेना। बैठा, बैठा, बेना आवत है। दिया हो, गर्मी उतर गई। हम तुमसे कूलर मांगे तो बेना का करे के लाया है? अरे तो उतारा गर्मी। ऐसे ना उतर पाए। ना उतरे। हाँ। आज का यार, तू लड़बा हमसे? हाँ। हाँ? हाँ। आवा। आओ। आवा। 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 दोनों जने, हाँ। आवा। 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 गलत करत हा। ये बहुत गलत होता है। तो हाँ, गर्मी हम उतार दिए दू जने के। समझत का? हमार सिपाही हमारे साथे लागा है। मार सारन के गिरा दे, मार, मार। मार, भगा सारन के दुआरे से। दिखाने पर एक को दुआरे ही। सारे आदमी कहाँ कहाँ से आ जाते हैं। गाँव में नाकाबंदी लगा दी जाए, साथ पूरा जितना नाका है बंद हो जाए, क्यों गाँव है ना। ठीक। दिखाई। हाँ, सारा छोड़े ना, गोली मार दे, सारे के दिखते हैं। आप कहाँ गर्मी उठाओ? आवा, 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 देखा। कैसे? लगे आओ। आवा। आवा। हमरे सिपाही के मारत है। हाँ। तोहरे सबके ताकत यह है? हाँ। पंजा गिरा के दिखा दे हमारा। दिखा देबे गिरा के आज। आ जा। आओ। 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 सबके ताकत देखत ही। हाँ, तो ये दम हुआ तो हम पंजा गिरा के दिखाओ। आओ। आओ, चलो, आ जा। आओ। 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 आया? आओ। तू आओ। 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 आओ, तुम अपना देखा? पूरी जो इसी की तैसी। खोल डाव सारे के पैंट वैंट। उतार डाव। उतार डाव पैंट सारे का। स्टॉप। दोस्तों, अगर हमारा वीडियो आपको पसंद आया हो, चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें, जितना इस वीडियो को देख।